लियो हाली हाली खाना चिंकी के पापा। आज तू खाना बहुत टेस्टी बनाई, बहुत अच्छा लागत बा। भैया, ए भैया। ए मामा, मामा। अरे बच्ची आई गई, आओ बैठो बच्ची, आओ। बुआ नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते। भौजी नमस्ते। नमस्ते बहिनी नमस्ते। नमस्ते गई तहर भाड़ में हिया। आई गई महीना दुई महीना रहे खरती, चुखरे खाए खरती। मामी समोसा खाबै, भूख लागी है। हाँ मटका, दियो हमरे भांजा के हियाँ समोसा, और हमरे बच्चे के हियाँ समोसा चाय दियो। हाँ, काहे ना दियो तोरे भांजा के हियाँ समोसा? रोजे तो आए इनके सब जनी पहुँचा रहत है हियाँ, और का जनी कैसे नंदइयो हमरे बाटे कि रोज रोज पठे रहत है कि जाओ नैहरे में हियाँ। कैसे बोले थे मटका? बहिन हुए हमार, जीजा हमरे गए हैं दिल्ली, घरे क्यों नहीं है देखे भाले वाला, तो कुछ दिन यहीं रह लिए हैं तो तहार का होई जाए? ए भौजी, नंदोई तोरी दिल्ली गए हैं और राशन पानी घर मा खतम होई गए रहा, कुछ पैसा कौड़ी लगे रहा नहीं, न घरे सास है, न ससुर है, न जेठे जेठानी है, के हमार खर्चा पानी उठावे? उनके लगे फोन करेन तो वही कहिन हमरे लगे अभी पर पगार नाई भय बाय, जा कुछ दिन अपने नैहरे रह लियो, जब पर पगार होई जाए पैसा लगाए दियब तो चली आयो अपने घरे। तो का करी हम? हम ठेका लेहे हई जौन तार खर्चा पानी उठाई? अब आई गए हो, कम से कम महीना दुई महीना रहबू, एकरे पहिले जाए के नाव नहीं लेबू। चाय नाश्ता देबू हमरे बहिनिया का कि नहीं? का जानी कब मटका का बात व्यवहार बदले। चलो अच्छा ठीक है, बहुत बढ़िया मौके से आए हो, धान वान कटवाए लियो, मनई मजूर नहीं करबे। चलो बैठो, देत है चाय नाश्ता तुम्हें अब्बे। बैठ जा बहिनी, बुरा ना मानू, जाने तू तार भौजी कैसे बाटी, देत ही चाय नाश्ता अब्बे। अहि रे मोरी मैया, कुल समोसवे ढकुअल लिहिन। कौन बे डकार मारत है? लियो चाय ढकुअल लियो, तहर बेटवा कुल समोसा खाई लिहिस, का दे दी तुहैं अब नाश्ता? बहिनी हो, चाय पी लिहो, और हमहू जाइत ही दुकानी पे, देर होत बा, कस्टमर आवत होइहैं अब। अच्छा सुनो मटका, हमरे बहिन का परेशान न किहू हो, हम जाइत ही दुकानी पर। बहिनी हो, बहिरे का सामान जौन तहर खाए पिए के मन हो, तौन बताओ, जाइत ही हम दुकानी पर, आवे लागब, संझा के ले आइब। अपने बहिन से पूछत है कि का ले आई बहिनी तुहे खाए पिए खरती, हमसे एक टोक नहीं पूछे कि तुहे खरती का ले आई। मटका हो, तुहे खरती तो रोजे लेके आवत रहेन, एक रोज अपने बहिनिया खरती ले आई तो का होए? और हमार जीजा है नहीं घरे, तो हमरे तो जिम्मेदारी है, हमरे भरोसे तो हमार बहनोई छोड़ के गए है कि देखो हमरे बहिन कहिया जैसे हमरे पास पैसा कौड़ी हुए जुड़ते हम लगाई पैसा। हमसे पूछते नहीं है, तुहे खरती का ले आई, अपने बहिन से पूछे जाते। अच्छा जाओ, पाँच ठो समोसा हमें खरती ले आओ, एक प्लेट चाउमीन ले आओ, एक प्लेट मंचूरियन ले आओ, और पूरा पैक कइके हमार अलग लेके आए, हमें दिहो। भैया हो, हमें खरती कुछ न ले आओ, भौजी खरती ले आयो, जौन कहा है तौन। बच्ची हो लियो, खाई लियो, चलो धान काटो। जब आई हू महीना खाड़ रहबू तो धान वान काटो, मनई मजूर ना करब हम। खाओ अपन करो धरो। ठीक है भौजी, कौनो बात ही नहीं है, कई लीन जाए, जैसे वह करी तैसे यह करी, तो भाई खाई थे तो करे परबे करे। हुआ रहा तो अकेले रहन, हिया हन तो दुई जनी मिलके कई लीन जाए। दुई जनी नहीं लाग लपटियाई के करब, अकेले तुहे जाई के काटे पीटे के परे। हम बड़े घर के बिटिया होई, कोनो गरीबे घर के बिटिया नहीं होई। अपने नैहरे महिया धान गेहूं नहीं काटे पीटे हई, न ससुरे महिया हम काटब। अब हयू काटो पीटो निराओ, खाए भरे तो तुहे करे ही चाही, हम न जाब काटे पीटे। भौजी हो, हमहू अपने नैहरे महिया कहियो नहीं काटे पीटे रहन जब तक हमार महतारी रही। हमहू पढ़ेन लिखेन कॉलेज किहन, लेकिन अब का करी, अब हमरे ऊपर मजबूरी है, परेशानी है। नैहरे महिया आए है भौजी, तो कटे ही बीने के परे। वैसे हमसे नाई मतलब है, नैहरे महिया काटे हू, पीटे हू कि नाई करे हू, तोरे बाप महतारी के मलकई रहा तो खेते के मुँह नाई देखियो, लेकिन अब हमार मलकई है, अब तुहे यह रहे के है तो जौन जौन हम कहब तौन तौन तुहे करे के परे। खाओ पियो और जाओ, टाइम न वेस्ट करो, जाओ धान काट के पूरा गिराए दियो, 6 बीघा खेत है काटे का वही। तो भौजी कहाँ हम मने करी थे कि नाई काटब, काटे तो जाबे करब, आन्ही आवे परी गवावे, अब मुसीबत हमरे ऊपर परा है तो अब हमें वका तो झेलही के है। यह सोचित हई, अब की तो हमार बहनिया आए बाय, जितना दिन भाई ओकर मन कहे उतना दिन ही रह लिए। अब की जब ई जाए लागे अपने घरे ही, तो यही अपने दुकान मह से ही चाउर, दाल, पिसान, चीनी, पत्ती, हरदी, मिर्चा, तेल, मसाला, मिर्चा, सारा घर गृहस्थी का सर सामान अपने बहिन के घरे ही भराए देई। और हमार बहिन अपने घरे रहे, आराम से करे और खाए। काहे से ही हमार मोटकी मेहररुआ बाय, सकून से हमरे बहिनिया कहिया रहे नाई दे। नौकरानी से भी बेहद हमरे बहिन का राखे। अगर हम कुछ बोलब तो झगड़ा होए और बहिन के दुख हमसे देखी नाई जाए ई मेर। बताओ भाई, का हाल चाल है सब? अरे कुछ नहीं भाई, हाल चाल सब हमार बढ़िया है। कहाँ आज हमरे दुकान के पास आइ गयो आप? अरे का बताई हाल भाई, घर घर के उहै कहानी है। ड्यूटी से छूटे नाई पाओ, वहन मेहरारू व्हाट्सएप कइ दिही कि पाँच छह सामान लिखे आई व्हाट्सएप महिया कि ले आओ, तो उहै सामान हमें दइ दो भाई। चीनी दइ दियो नाई बा, चाय पत्ती दइ दियो, और उड़दे के दाल दइ दियो, मटर के दाल दइ दियो, गांधी दइ दियो, और चीनी, इहे कुल सर सामान, और हरदी दइ दियो, मिर्चा नाई बा, इहे कुल सामान दइ दियो, घरे नाई बा। घर गृहस्थी का आदमी आपो हो, घर गृहस्थी का आदमी हमहू होई, उहै हाल हमरो घर के बा। ऐसे हमरे जैसे यह दुकानिया में सब कुछ स्टोर भरा है, ऐसे स्टोर घरे धरा बाटे सब चीज के ही। लेकिन का मजाल है कि हमार मेहरारू कौनो चीज खतम होइ जाए तो स्टोर में जाए के निकाल लावे, फोन कइ के ऑर्डर लगाइ दे कि एका ले आओ, ओका ले आओ, ओका ले आओ, तो यहीं से कुल लइके जाब। और यहीं से कुल लइके चला जाओ तो छुट्टी पाई जाए, और घर स्टोर महिया जाए लिए तो मेहनत करे के पड़े। तो बैठे न बैठे आजकल के मेहरारू तो खाए के मन कहत है, हिले के थोड़ो मन कहत है। 5 बजे उठ के खेते में ही आयन है धान काटे, एतरी जून होई गए। का मजाल है कि भौजी कुछ खाना पानी नहीं, दाने पानी चूरे भूजा लेके खेते चली आवे। मारी भूख के मारा रहाइस नाई है, पेट खुरचत है। ए अम्मा, भूख बहुत जोर लागे। अम्मा, चल अपने घर चल, हम्मे मामी के घरे नाई रहे के। मामी तोसे काम बहुत ढेर सारा करवावती। चल अम्मा चल, हम्मे मामा किहाँ नाई रहे के, अपने घरे चलो अम्मा, अपने घरे चलो। ए बेटा, रोओ ना, का करी बेटवा, अपने पास मजबूरी बाटे, अपने घरे के आपन खर्चा बर्चा देखे वाला नाई है भैया, खाना पीना ठिकाना नाई है, यही मारा आए ही भैया, जैसे पापा पैसा लगइहैं ही, जुरता अपने सब अपने घरे चला जावा जाए बेटा। ए अम्मा, भूख बहुत जोर लागी है, घरे चलो और बिहान काट लियो। ठीक है बेटवा, चलो घरे, जौन बचा है जौन बिहान काट लेब। एक दो, एक दो, एक दो, एक दो। चलो बढ़िया बाय, इतना कसरत होइ गए अब। एक दो, एक दो। चलो बहिनी, का बताई तोरे सबसे, कामे के मारे छुट्टिया नाई पावत रहनी योगा योगा करे कहिया। अब हमरे नंदी रानी आइ गई, सारा दिन झाड़ू पोछा बर्तन कपड़ा धान पिसान सब उन्हीं से कटवाइब और दिन भरे महिया रोज चार दाई योगा करब। और देखो, महीना 2 महीना रहिहैं, तब तक ना हम कटरीना कैफ बनि गएन, तो हमरो नाम मोटका झिच्ची नाई। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। अब इतना योगा योगा कइ लिहन, चली देखी का हुअत जात बा, का नाई। रेलिया बैरन पिया को लिए जाई रे, रेलिया बैरन पिया को लिए जाई रे, जौने सहरवा में पिया मोरे जइहैं, जौने सहरवा में पिया मोरे जइहैं, लागे अगिया सहर जरी जाई रे, रेलिया बैरन पिया को लिए जाई रे। जौने टिकटवा से पिया मोरे जइहैं, जौने टिकटवा से पिया मोरे जइहैं, बरसे पनिया टिकट गली जाई रे, रेलिया बैरनी पिया को लिए जाई रे। घर के सारे काम फ्री महिया होइ जात है, कितना मजा आवत है। आइ जाए नंदरानी हमरे, कह दी चलो बर्तन माजो, चौका लगाओ और खाना बनाओ। काट आयु धान तू? हाँ भौजी, काट आयन धान। हसिया वसिया कहाँ धरियो? भौजी, हसियावा वही दुआरवा मढ़ावा महिया खोसी आयन है। ए मामी, खाना दे दो, बहुत जोर भूख लागी है। तोका बैठे के कह दिहिस है? चलो बाहर टहर के बर्तन माज के खाना बनाओ, खाना बनाई के सबका खाओ तब अपनो खाओ, वैसे नहीं खाए पइबू खाना। ए भौजी, सुबेरवा उठ के गएन है, ओतरा धान काटन थकी गए हन, भूख बहुत जोर लागी है भौजी, खाना खाई लेई, थोड़े सुताई लेई, फिर काम कुल कई लेबे भौजी, दे दो खनवा, हमार बेटवा बहुत भूखान बा, दे दो भौजी खनवा। धान काट के आई थकी गई है, सबके घर के मेहरारू धान काट के आवत ही, सहित माज के सबका खवावत ही, ये इतने काट के आई और धसी गई, इनके आग लागी है। हे भौजी, खेते हम कब्बो नाई गई धान गेहूं काटे निराए है, चाहे भैया से पूछ ले भौजी, हमार महतारी बाप हमें कब्बो नाई खेते पठए रहा, आज पहली बार जिंदगी महिया हम खेते महिया जाए के धान काटन है भौजी। तो हम का करी, तू खेती किसानी के काम नहीं करायु, तार बाप महतारी नहीं कराए सो नहीं कराइस। हमरे घरे रहे के खाए के तो हमरे कही थी, तो हमरे कहे से सारा काम तोहे करे के पड़े। हे मोटका। का हुए, काहे मारी गरजे जात है तू? हे मोटका, ज्यादा भर बोलो ना, बहुत बोलनी हू। अरे तू का जानो, आज जहाँ तू बैठी हउ ना, ई हमरे बहिन के बदौलत बैठी हउ, नहीं तुहू खेते खेते धान गेहूँ करतिउ, एक एक अन्न खरती तरसतिउ। तुहें का पता बाय, हमार बहिन कितनी बड़ी कुर्बानी दे दे बाय, तब आज बैठी तू यह मजा मारत हउ, हमरे बहिन का नौकरानी बनाए हउ। अरे हमरे बहिन के बियाह तय भय रहा, दिन तारीख धय उठा रहा, इतना बड़े घर मा हमरे बहिन के शादी तय होत रहा, जेवर गहना चेन अंगूठी गाड़ी सब दिए खातिर सर सामान धरा रहा, लेकिन बहुत भारी परेशानी आई गए। हमार खेत बारी घर दुकान सब गिरवी होए लाग। तब हमार बहिन कहिसी कि हे बाबू, हमार शादी कैंसिल कई के और यह दहेज का सामान दई के ही आपन घर छोड़ाई लियो और हमार बियाह कहूँ गरीबे घरे कई दियो। इतना बड़ी हमार कुर्बानी हमार बहिन दिहिस है, तब तोहरे बैठ के बगलन से बात ही निकरत बा। नहीं हमरो बहिन के कोनो बड़े घर मा शादी भय होत, उहो रानी महारानी ऐस रहा, लेकिन आज तू ही हमरे बहिन कहिया नौकरानी बनाए देहो मटको। तो हम का करिए, गरीब हैं तो इनके किस्मत गरीब है ना, हम तो अमीरे घरे हम पली हैं ना, तो हम काहे काम धंधा करी? हम तो झोपड़पट्टी में ही आ रहेन, हमहू अपने घरे काटत निरावत खेती बाड़ी सारा काम करत रहेन, लेकिन हमार करम तकदीर अच्छा रहा, हमारे बड़े घर मा शादी होई गए, तो हम काहे ना अमीरी झारी? इनके करम किस्मत लइके हम भोगी। एक बात बताई थी बच्ची, और सुनि लियो ध्यान से, तोहरे घरे बिहान चलो तुहें छोड़ि आई, और तोहरे घरे राशन पानी सारा सर सामान हम भराई दी। काहे से तहार भौजी तुहें हियाँ सकून से रहे नहीं देहैं, और कामो धंधा करे पर तुहें भर पेट अन्न देहैं नहीं। अगर हम कुछ बोले भी तो हमरे जू के करकच मचइहैं बच्ची। आज कोनो मेल दिन काट लियो, चलो बिहान छोड़ के आइत है। ठीक है भैया, जस कहा वैसे करब। अब आज रह लिए दियो, रतिया बिताए लिए दियो, बिहान सुबेरे चलो छोड़ी आयो। जातिउ ना अपने घरे, तुहें हम बलाए रहेन का जौन चली आई हो मुँह उठाई के? तुहसे कहि के गए रहेन मोटका कि जाइत है दुकानी पइयर, हमरे बहिन का परेशान न किहू, लेकिन हमरे जाते तू हमरे बहिन कहिया पठई दिहू धान काटे खरती, अपना खटिया बैठ के आराम फरमावत हिउ तू। तू खाना नहीं बनाए सकतिउ? अरे केहू के मजबूरी के इतना फायदा नहीं उठावे के चाही। भगवान कहिया डरा मोटका, हर समय आदमी का यक्का जैसे नहीं रहत, उन्हों का कहियो समय बदले। हे भैया, चल के तुहू बैठो, अब भौजी चल के तुहू बैठो, जाई के हम खाना बनाई ली थी, बर्तनों माज लिए, झाड़ुआ पोछा कर ली थे। हम नहीं चाहित भैया कि हमरे खातिर तोरे दोनों जने में यहाँ झगड़ा लड़ाई हुए, बोल चाल ना रहे। एक दिन और कोनो मेर काट ली, बिहान हमें चलिन जाए के है। मामा, ए मामा, हमार अम्मा बहुत थक गई खेते में काम कई के। और हमरे अम्मा के बहुत जोर भूख लाग बा मामा। चुप रहा बेटवा, ऐस नाई कहक चाही। ए बेटवा, तहार मामा है, मामी है, ऐस नाई कहक चाही। अब्बा देखो ई, कैसे हम फटाफट खाना बनाई के अपने बेटवा कहिया खवाई थे और सबका खवाई थे। तुसे कहे रहेनी, दुकनिया बंद कई के जब आयो ई, तो पाँच ठो समोसा ले आयो, एक प्लेट चाउमीन ले आयो, एक प्लेट मंचूरियन ले आयो, कुछ लइके आयो, हाथ झुलौते चला आयो। हाँ मोटका, तू ही चतुर हउ। तू अपना कामो धंधा ना करो, बैठ के सारा दिन योगा करो, कटरीना कैफ बनो, हमरे बहिनिया से काम धंधा करवाओ, तुहे करती कुल लाए लाए बढ़िया बढ़िया खवाई, तू बैठ के भैंस यस खाओ। हम जाइत हई, चाहे तहार बहिन खाना बनावे चाहे ना बनावे, चाहे खाए चाहे चूल्ही भार का जाए, चली थी बढ़िया हम होटल मा खाई के आइत है। बच्ची हो, गुस्सा ना परिउ, का करी हम, तोरे भौजी कितना दुष्टी हैं, कितना चपरही हैं, उनसे तो हम खुद परेशान हन। हाँ भैया, हम जनते हई कि भौजी के स्वभाव कैसा है, गुस्सा नाई परित हई। चली हम खनवा बनाई देई भैया, तुहू भुखान हबो, हमहू खाए ली, अब भौजी कहिया दे दी। बच्ची हो, चलो बनाई दियो, खाए ली दुई कौर, और सुबेरे लई चली तोरे घरे, हम तुहें छोड़ी आई, राशन पानी भराए दीत है, जोन सर सामान घटे तोन फोन कइ दिहु, लाइब हम दई जाब, और हियाँ तहार भौजी तुहें सकून से नाई रहे देहैं बच्ची। भैया हो, ज्यादा राशन पानी नाई भरावक है, थोरे थोरे कुल चीज भराए दियो, महीना 15 रोज चली जाए बस। एकरे बाद में ही अब जैसे पैसा लगइहैं, तुरंते तहार हिसाब किताब हम बराबर कइ देब। का करी भैया, बहुत मजबूरी से आयन, गाँव गढ़ी महिया के उधार बाढ़ी दिए त नाई रहा, नहीं वही मिल गए होत तो यहाँ हम अइबे न करित। समझी थे बच्ची हम मजबूरी, जब घरे रहत है तो सब उधारो बाढ़ी दे दिए थे, अब जीजा हमरे हइये नहीं है तो मेहरारू समझ के क्यों उधार बाढ़ी थोड़ो दे। बढ़िया आराम से वली के खर्राटा केस लेती हैं, कम से कम आज तो चलिन जइहैं ई, तब आज तो झाड़ू पोछा बर्तन खाना पीना बनाई के घास भूसा तो धई दिए। इनके भैया से उठिए ले जइहैं, छोड़ी नहीं है, तो उससे पहले सारे कमवा करवाई ली ना इनसे। ए नंदरानी, सबेर होई गे, उठो। का भे भौजी? का हुआ भौजी, हुआ भौजी हो लगाए बाटिउ? भैया तोरे दोपहरवा ले जइहैं तुहे छोड़े, तो कम से कम सौकेरे उठ के बाहर टहर के चौका बर्तन कई के खाना पीना तो बनाई दियो। सहदा हदा काट के लाई के पीट पाट के गोरुन के बिचार के धई दियो। ठीक है भौजी, जाइत ही बाहर टहर के सहित माज के खाना पीना बनाई के धई देत हई। आज हम चली जाबे अपने ससुरे। गई उठ के नंदरानी हमरे, अब सहित माज के खाना पीना बनाई के तो धई दिए हैं, और गोरुओ बछरू का हरियरा पाती धई दिए हैं, तो लाओ तब तक हम योगे कई लेई। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो। अब हम पतरियाई के रहब। भैया बहिनी कहिया चैलेंज देहे है ना कि महीना भर मा हम पतरियाई के कटरीना कैफ बन के देखाइब, तो अब हम्मे देखावे के है। एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो। हाँ, आज हमार बढ़िया से योगा भय है। चली देखी, रोटी ओटी बनाए हो तो चली खाए पी ली। योगा करे पहियर भुखियो बहुत जोरे लागत है।